बैठा। कहाँ हुआँ बैठतिया? अरे यार जीजा, तू तो कहा बैठा। अबे साले, गाड़ी बैठे कहे है। साले नइके काहे हियाँ बेइज्जती कराए हा? साले नइके काहे हियाँ बेइज्जती कराए हा? तोहरी ऐसी तैसी। तोहरी ऐसी तैसी। ए, हट। ओ साले साहब, साले साहब। हाँ जीजा, ही चला आवा पिछुआ। अच्छा। बतावा ले, बियाह गवन भवे ना, अब 12 महीने पाक गवा हमार। रात जब बराती जाए लागब ना, तो करिया मेहंदी लगा ले। का रे ससुर के नाती, तोका जेतना ही कहे रहे कि जौन तैयार रहे, का करता है तई? अरे यार जीजा, तैयार तो बाटे, कपड़ा लत्ता पहिने, तनिक बार झार ली बस। वह निहा दिया है, बाप न जाने आपै नाम, बेटवा झारे तेरे नाम। चुप! का घोड़ियन खान दांत फारत है रे? ससुर के नाती, हुआँ सब लखत, हाँ, हियाँ तू जौन निपटावे में जुटी है आपै बार। अरे जीजा, का करी, अर्झा बा। अर्झा बा, नहाए ना का रे तै? नाही जीजा, तेल पनिया कइली। अरे साले, का बताई तोका हम। ई बरवा जौन मेहररुअन खान झारे बाटू ना, एका एक साइड वाला झारा। हुआँ लड़की देखे जाती है, मेहरारू ये सज के जाबू। तनिक आराम से जीजा, खरबोट लेता कुकुरुअन खान। मतलब तो अरे मतलब कि देखत है, इतना तेज उछाल लेता कि नहीं बात। हमार जान लची उबियाई गया है। तोहरा दीदी से बियाह का करे ही, रोज डंडा डाले रही हमरे भैया के का लड़की देखावा कतौ। चल उठ। अरे तनिक अच्छे झार दे, देखत है चपका चपका, हम कहते हैं इतना हलबुलान हा। एक काम करे ही भा, हम बैठ जाते ही और आराम से तू झार ले, जब फुर्सत पाई गया तो बताया, चल भाई, ना तो फिर कह दे ऐसा है भैया, दूसरे के देखा दा लड़किया। नहीं चला। हाँ, नचनियन खान ले पेटारा बैठ गए बाटू, ये हमा काव काव भरे बाटू तू। वहाँ सब सामान है बाहर झारे का। अरे मान ला शीशा कंघित चला हुआ है। हाँ। और ये सब का बाटे रे? बताई जीजा, हाँ। मेरा तो टाइम पहले जुगाड़ कर ली ने। यार, का बताई साले, बियाह नाय होत बाटे। जौन आटे मेहररुअन खान पहले से जुगाड़ तू कर ले, बक। करे। चल ले चलता ही। कहाँ ले चलबू? लड़कियाँ देखा है। साले हुआँ नौटंकी नाय होती है, जाबू हरमुनिया खान पेटी बजाओ। अच्छा, घर में धई देता ही। हाँ, घर में रखा हो, चला चुम्मा रे। का बा जीजा, चलबा मुड़ौबा, अब ना देर होती है। साले नइके एकत कहू रख देबे, काहे टांग के ले चलता है रे? अरे यार जीजा बताओ, ऐसी चलब बार और उड़ के खराब हो जाए तो कहाँ बनौबे? साले हुआँ तू बार बनावे जाती है। अरे हो जाए सब कहीं लड़कियों कैसे बात है पसंद न करी तो। ये का रखिन दे, बता देना ठीक होए ना, हम लिया पुआ जाब ना, बता देता हूँ। रुका जीजा, तुम तो चला था, पानी ना पिए, चला पानी पी ला पहले। अरे पानी का पी, सढ़ुआइन बहुत देर होती है, यही के जात ही लड़की देखावे। इनका भी ना गधा प्रसाद के बिना लड़की को पसंद करे इनका। अब ढेर के ना बोलू, बता देते ना, मारब थूथुन टूट जाए तो हाय। सूरत न शकल, घोड़ी के शकल। सही कहती है, सही कहती है, गलत ना कहती है। ले ले सढ़ुआइन की तरफ। अई कहाँ उठा ले जाता हमार? अरे, बार झारे बिना। बार झारे बिना। बड़ा नीक लागत, हम और झार लेही, और नीक लागत। ए सढ़ुआइन, हम कहत हई, ई सब तनी चोराए ओराए के रख देवा करा। रख दे तू साला, फालतू लपेट ले आ, दुनिया भर के उअर भुअर होई जा है। पता ना कहीं हेरत रात में पाई जात हैं। जात जा की मारी। इनके मारा कुछ बचे ना पाए, हमारे से समनो। हाँ, लइके जा तू। जा, उमरिया। हमार मेहरारू आए ना, तोका ओका सामानो न छुए देब। हम एक काम करते ही, जाबे न करब, तोहका लड़किये देखावे। काहे के यार जीजा, तू नौटंकी करे लागे, अब ना देर होती है। नौटंकी नहीं करता है, तू यही का बहाने धमकी देता है, हिसाब से बियाह हो जाए तो आज जो नाटे हम पानी पिए बिना तरस जाब ससुरारी। नहीं जीजा, तोका पानी पिए के दे, काहे तू बियाह करावत है। बगल हुआ। बैठा। कहाँ हुआँ बैठतिया? अरे यार जीजा, तू तो कहा बैठा। अबे साले, गाड़ी बैठे कहे है। हटउबे हथवा? अरे का बताई हम, हियाँ ना बैठे कहते, हियाँ बैठे कहते ही। अरे यार जीजा, जब बाबू लिया जात रहे तो आगे बैठा के लिया जात रहे। का बताई यार, हम भाई यार लिया ना जा पाउब यार, लड़की दिखावे। अच्छा चला बैठा सही, रुका। जो भी याद है यार तू यार, जब से आ गया ही मारे यार दिमाग चाट ले बाटे साले। चली? हाँ। ए जीजा, रोका, रोका गड़िया। का भाई अब? कहते जीजा, हमार पेट बड़ा ऐंठत है, दो नंबर कैली। ससुर के नाती, करे लैट्रिन ना कर रहे का सुबह रे? जड़ात रहन बड़ा, उठबे ना भाई। का बताई हम यार, बड़ा यार हमार जीव अजीरन कइ दे यार, तो देखवारी का करावे जात है यार, जा जल्दी कइ के आओ। अरे अउब्या यार, संझवा लैट्रिन नहीं करबे? आई गए यार जीजा, पर बड़ी समस्या होइ गए। कौन समस्या होइ गई बे? यार, कतौ पनिये ना मिला। का रे, कैसे फिर धोए है? हाँ, धोए थोड़े, फिर अद्धा से काम चलाए है। अरे भगवान, का बताई सारे गंधैला। हमरा साथे जा जी, तू समझता कि ना, निपोरा। बस। अरे यार जीजा, फिर यार लड़किया कैसे देखब? लड़किया का बताई, साले देखे होता ही जंगल संगल कतौ गड़हा सड़हा में पानी रहा न होए। ना बा, देखे कुल, फिर एक्के खेत जोतावा रहा ना, वही मत धा पाए। ए प्रभु, का बताई हम, साला देहा सार तो पागल नहीं देहा, ये फोनो आवत है उनके से कहे। हाँ भैया, अरे आइए भाई, आइए, जानता है। अरे तनी यार देखा दुल्हवा जो ना यार थोड़ा, हाँ, हाँ, नहा धोत रहन ना। हाँ, हाँ, बस रास्ता में ही आवत है। ठीक है, ठीक है। और एक बात और साले साहब। हाँ। चलत तो वहाँ लड़की देखे। हाँ। जैसे कहा वैसे कहा ना, जान ला ठीक ना होए, गड़बड़ाई ये मामला, रिश्ता तय ना होए। नहीं जीजा, हम वैसन करब, परेशान ना हुआ। हाँ, अगर तनिको गड़बड़वा फिर सब बेकार होइ जाई। ठीक। बैठा, तनी दूरिन बैठा। अरे हे! हाँ। कहाँ हो जाता बे? दूरी बैठा। आ, तोरी माई पेट पिरा साले, गड़िया पे दूरी बैठा। अरे सारे तमार जीव अजीरन होइ गया है, का बताई हम। और दूर हो। बात का खलवा उतर जाई। का बात यह अगुआ के ले चला आवत हो, देखो यार, साथे ना आवत हो। नमस्कार काका। नमस्कार बेटो, कहा तई कैसे के ले आवत हो, देखो अरुआ कहाँ? अरे ठंडी के माहौल आ, लेट लपेट होत रहत है, फोन करे रहे, कहन आवत है, लिखत गया हाँ घरे से। चला ठीक है बेटो, तू बैठा, उसमें आवत हूँ। कहा थी काका? हाँ बेटो। पनिया पिए के व्यवस्था करे हा? अरे बेटवा, परेशान जिन हुआ, देसी गुड़ रखे ही। केहू जौन आटे देखवार के देसी गुड़ खवाओ, तोरे दुआरे चार मनई हैं, देसी गुड़ खउबे तू? तब का खवाई? रुका रहा, हम जाते मीठा लेके आवत ही। जा, ठीक है बेटवा। उतरा। और जौन कहे रहे याद है ना? हाँ यार, याद है, लड़किया थोड़ी यही। हाँ, तो फिर आवा, जैसे कहा वैसे करे। जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम भैया। जय राम। अबे साले नइके लड़की के बाप हन, गोड़ धर। अबे साले नइके लड़की के बाप हन, गोड़ धर। साले हम काहे धरी, साले देखवारी तोहार होती है। अबे साले हम काहे धरी, देखवारी तोहार होती है। अरे का बताई हम, एक काम कर, बैठ, ओ कहती बैठ। अरे हम का बताई, एक काम कर, ओ कहती बैठ। अरे यार दिमाग ना चाट रे, काहे की इस तरह तय आफत लाया? अरे काहे दिमाग चाटत है तय आफत लाया? भैया बैठा का आप? हाँ, हाँ, बैठत है। हाँ, हाँ, बैठत है। और काका सब बढ़िया है? और काका सब बढ़िया है? अबे साले, जब हम पूछत है, तू काहे पूछत है? अबे साले, जब हम पूछत है, तू काहे पूछत है? तो भैया, का वा होता था दिन के? अरे यार काका, वो हंसी मजाक होत हमारे से ना, इतना जीजा सार के। अरे यार काका, हमार जीजा सार का हँसी मजाक होत है। चलो ठीक है, तू जो फिर हँसी मजाक करत रहा, हम जाई पनिया लेत आई। ठीक है। का हो? का हो? अबे साले, हमरे बतिया हमका काहे रिपीट करथे? अबे साले, हमरे बतिया हमका काहे रिपीट करथे? यार, तू का बताई, ठहरा तहा सार, ना भाई मारी तोहका। यार, हम का बताई, ठहरा तहा तू सार, मैं नहीं तोहका बताई हम। अबे साले, तोहार जीजा ही हम बे। अबे साले, तोहार जीजा ही बे। यार, तोहका हम का बताई अब? तोहका हम का बताई अब? साले नइके काहे हियाँ बेइज्जती कराए हा? साले नइके काहे हियाँ बेइज्जती कराए हा? तोहरी ऐसी तैसी। तोहरी ऐसी तैसी। दिमाग खराब है। दिमाग खराब है तो। का साले आज मार डाउब हम। का साले आज मार डाउब। ओए, कोई कौन मजाक होता है? अरे यार काका रुका रहा। अरे यार काका रुका रहा। साले वो नहीं किया है, वो शांत रहे। अबे साले नहीं किया है, वो शांत रहे। तू साले एक ना। अरे हे भाई, ये झगड़ा क्यों कर रहा है यार? तू सुबह झगड़ा करता है। ए भाई, ए, तू सब हमको लगा झगड़ा करता है, ऐसा ना मान जा तू। ए, चुप! अरे यार, काका काहे लाठी उठाए ले है? अरे यार, काका, ई लाठी काहे उठाए ले है? चुप रहना, लठिया मुँह में डाल दे साले। तुझे मजाक कर दिया, ये मार कर दिया साले पागल। ए काका, पागल हम ना नहीं है। ए काका, पागल हम ना नहीं है। चली जाओ ना, दुनिया को सही कह दे साले, तू दुनिया नहीं पागल यहाँ। हम पागल है। साले हम पागल है। निकल गया ना, कहते मैं दुनिया तोड़ टाड़ दो, हमरे दुआरे आए बिना ना बोलता है कुछ। ए काका, लड़किया शांत है, लड़की दिखाई दे। ए काका, लड़किया शांत है, लड़की दिखाई दे। चुप रहू ना, दुनिया में मरे लाठी के भाई सही कह दे साले, पागल। लड़की देखी है। चलत बताई। साले चलत बताई। चला जा नहीं, जब नहीं रे तो, जब। सारे ना यहाँ लड़की देखे पगलन ठीक, दुइनो पागल हाँ सारन। आज आवे तब उनका हम बताई, ऐसे देखवारी करावे के चाही पगले के साथ है। काका पता ना कहाँ चला गए। कहो काका, हियाँ उबे? मैं पता ना का करता है। का बात है? अबे आए ना का देखो रुए। बोलत जिन बताए देता ही। आ रहन सारन दुइनो पागल रहन। का बात करता है? हाँ सही कहती, का बात करता ही? अगर तोका देखवारी कराओ सही से करवाए, ठीक है ना? और अगले पगले के साथे ऐसे चली बियाह कर दी, जान ला झूठ बोल कर आवत है का तू? नाही काका यार, हमसे तो बढ़िया से बोलत रहे ना काका। बढ़िया नहीं, नहीं, बोर बोलत रहन, बताओ होता। और ऐसे दिखवा हमरे खेत दोबारा दिन करा, ठीक है ना? करवा तो लड़किया सही रहा तो करवा, ना निकल तुरंत तू चमक तू चला जा। है ना, ले मिठाइया। मिठाइया का करवा, चाय डालब? अरे तू खा ले ना, बेटियों को अपने खवा जा। हमका क्यों मिठाई ना खाई गया, ठीक है ना? मिठाइया नहीं जा, तू चला जा। अगुवाई अगर कराया तो ठीक ठाक पता कैसे कराया, ठीक है? यार, पता तो करे रहे, पूरा सही रहा लड़कवा यार। का घंटा पता कह रहा सही रहा ने? ये सारे हम जानते रहे मजाक करता है, लेकिन अब से मार को लगन दोनों। एक काम करा, उतरा। काहे मारता है यार जीजा? ससुर के नाती, हुआँ गए रहू नाटक करे, तू एक लड़की देखे। नाटक करे ना करे, लड़की देखे करे यार जीजा। ई बतावा, जैसे जैसे करे यार, वैसे वैसे हमहू करे यार, तो हमारी बियाह काहे ना सेट भवा? बे साले नइके, हम इस तरह की ना कह रहे कि हमरे बात हम इनके जवाब दे, लड़ाई करे लागा। अरे हमार कहे के मतलब ही रहन, जाए जगह देखत जात रहे, उल्टा सीधा बोल देत रहे। वह या हम कहे जैसे कहा वह जवाब दे, बस बाकी जवाब जिन दे। साले हुआँ झगड़ा लड़ाई करे लगे। आज के बाद साले तो हम कतौ देखवारी करे जाब ना, बताए देत है। अरे ना यार, जीजा, इस तरह ना करे। अब छोड़ दे, बोल ना भाई। हमार घर ना बसे यार, जीजा। अबे साले गिर जाए, गिर जाए रे। अरे गिरे तो पहले कहा बियाह करौबे तबे छोड़ब। अबे साले चल करा दे भाई, सारे क्या बताई अब। चला। फंस गया, जान ले बतोर दीदी बियाह कई के हम। का ससुर के नाती का। आई गया? हाँ, आई गए। का बताए होइए? हाँ, तय होइ गया, अगले महीना 12 तारीख के जौन आटे बियाह पड़ा है। इतनी जल्दी का जरूरत रही से? अरे जल्दी काहे नहीं जरूरत ही है, ठीक है, हो जाए बियाह जल्दी, बढ़िया है ना। चलो ठीक बा, जल्दी पापा के लगे फोन कर दे, कह दे टिकट करा ले। हाँ, हाँ, करा ले, हवाई जहाज से कराइहैं, नहीं लेट होइ जाए, दिक्कत होइ जाए। ई कैसन बोलत बाटे, आ? वही जैसे तोरे भाई करवा के सहुरवा वैसे बोलत है। अरे का भवा, तनिक मोटे दिमाग के बा और का भवा? हाँ, तो वैसे तयू ना भाभी आओ। अब का भा, काहे ना तब है? अरे वो साला पगला घंटी, उनका ससुर के नाती के जौन आटे हुआँ जाए झगड़ा हम इनसे करत रहेन। हैं, पटकी के पटका कइ लेहेन, अब लड़की के जौन है घरे वाला, उ बमक गवा, कहे भाग जा, जा हियाँ से बस। अरे कैसे उ पटकी के पटका के, कुछ कहे होबे तबे उ पटकी के पटका करिस है। अरे अब कहे के मतलब ई ना है ना कि हम जौन कह दी उहै हमरे बात रिपीट करावैं। उनका ससुर नाती के हम का बताई, हम आज के बाद उनके आगे पीछे जाब ना, एका बता देते, चाहे बियाह शादी होए चाहे ना होए। अरे हम कह दी तू ना जाबे का दूसर केउ जाए, और के बा बतावा? हाँ, और के उनके नाई बाटे ना, और नाई अपने बाबू के फोन कइ दे, आवे जौन आटे आपे देखवारी पेखवारी करा करे। हमरे पास इतना टाइम नाई बा कि हम जाबे जगह जगह उनका लिया के टहरत रहब, समझत या कि नाई? अरे बाबू हमरे आ जाए तो उनके नौकरी छूट जाए। हाँ, तो तोहरे बाबू के नौकरी छूट जाए ना, तो हमार ओकरे चक्कर में जान चली जाए। ऐसन कैसन बोल देत ह तू, हैं? काहे ना बोल देई? का तू अंते देख, कोनो कमी रहा होए लड़की के अंदर, तब ओकर बाप ऐस करिस है। हाँ, अपने भाई कमी ना देखबू, लड़किन के कमी देखाए, 15 जगह देखे, अबकी 16वाँ होई क्या है? हम जाब ओब ना अब कतौ, समझत या कि नहीं? चल रहा, जब तू ना जाबे तो हम जाब, हमार भाई, हमका तो जाइन का पड़े। हाँ, एक काम करो, झोला झंडी उठा ले, जाओ, टिकान डाले रहा, जब तक बियाह तय न हो जाए।